है। और खेलन लागे अंगना मा, अरे चारी ललनवा खेलन लागे अंगना मा। अरे तू रे रहा, आज मालिक का खुश कइ दिए के भाई। ए, रुपया तू ले लियो, रुपया आज हमहू ले लियो। हाँ। ए भाई, लेकिन एक बात है, काल यार तू हमारे यार पी लियो, हमका नहीं पिया, ई बहुत गड़बड़ कियो है। एका जान ले। हाँ, अकेले अकेले पी लिया तो। काल हम 80 रुपया वाला तोका दिए ना, आज आधिन दे दिहो अपने वहाँ का, बाकी हम अपन व्यवस्था कर लिया। चार ललना खेलन लागे, तो सिर चोटी चोटी में गजरा, अरे कुंडल सोहे हो दूनों कनवा, खेलन लागे अंगना मा। अरे चारे ललनवा खेलन लागे अंगना मा। पर एक बात बताई थे भाई, जात रहे रस्ता मा, देखे एक खूब मोटवार आदमी जात रहा। हम उसे कहा, "चाचा, साइकिल में तोहरे हवा नाई है।" तो कहे, "साइकिल मा हवा कम तोका देखात ही?" तो हम कहा, "हाँ चाचा, कम लागत ही।" तो हमसे जानत हो का कहिस? कहिस, "साइकिल में हवा यही लिए कम है कि साइकिल की कुल हवा हमरे शरीर में है।" और यह तगड़ा रहा है। हमहू सोची थे भाई वैसे मोटाई जाई, लेकिन मोटाई पइबे ना। तो सिर चोटी चोटी में गजरा, नैनन सोहे हो कारा कजरा, अरे कुंडल सोहे हो दूनों कनवा, खेलन लागे अंगना मा। आवत है का हो मालिक? यार, तूरे खइए है, तू अतना कोनो जरूरी है? काम उतरे करो, जतरा सफर है, फर्जी काम नहीं करे भरोसा। 200 रुपये से ऊपर दे आए ना, ये ले काम उतरे करो। आवे लगे हैं, जैसे बताओ। भाई, मजा तो आइन जात है। दिन भर यार डट के काम करो और संझा का जो हल्का सा ले लियो, हाँ, चढ़ाई लियो एक पौआ कच्ची। लेकिन ये भाई, अब हम छोड़ देंगे, बहुत गलत काम है यार, पियब खा। सोच लेना, रोज मेहरारू से कहीं सो जाता है भाई, झगड़ा रोज होता है, अब मन कहत है अपना पी। बप्पा हमरे रोज गरियावत है हमका, रोजे डांटत है, कहत है, "ई काम करत है, 200, 100 रुपया खर्च के आवत है, 100 रुपया लेके आवत है।" का करी हो, देहवा पे टूट जाती, नहीं, कोनो नीक काम ना आए। हम तो यह कहबे कि हम अपना चाहे जस करी थे, लेकिन कोई करे ना ई सब काम। और धीरे धीरे हमहू छोड़ देबे हन। बहुत बहुत बुरी लत है यार, बहुत बुरी लत है, ई सब करे के ना चाहिए। आवत है का हो मालिक? अरे सिर चोटी चोटी में गजरा, नैनन सो। हाँ मालिक, बस बस। अरे मालिक, हम कहा कि आपन काम आए तो घंटा आध घंटा अगर ओवरे कइ लिए तो कौन अपने घर के बात किया है। लेकिन हे मालिक, आज रुपया दे दियो, आज रुपया दे दियो, लड़के के दवाई लेके रहा, कुछ कुछ अपना व्यवस्था करे के रहा, 2-3 दिन होइगा मालिक, इहन नहीं। छोड़ देब मालिक, छोड़ देब, काल परसों से बिल्कुल छोड़ देब, कसम खाए लेब, लेकिन आज बहुत दिया टूटत ही आज बस। हाँ मालिक, जब से गयो है तब से आप तुरते हन, जब से गयो है हटे है तब से मजाल नहीं है, उठे नहीं है। हाँ, एके जान लीन जाए। अब आपके काम में हम कौनो गड़बड़ करबे, जानते हो। ठीक मालिक, ठीक, ठीक, ठीक। तो अब हाँ, ठीक है, अब निकरे लगभग गोड़ हाथ धोए के, तैसे वही ठिना आपसे ले लेते। तो सिर चोटी चोटी में गजरा। होइगा मालिक काम अब। चलो गोड़ हाथ धोवा जाए हो, पैसा लीन जाए, ओकरे बाद निकरा जाए।